कहो यादव, के बहुत परेशान बाटे? का बताई भाई यार, परेशान होए वाली बतिये ये है। का भओ? का भा, इतना दूर पता कहीं कौन मूत दे, हमारे बेरनिये जरी गे। एक मूते उते ताए बेरन ना जरी बे। असल में जौने दिन तू बेरनिया आए रहे छीटे ने, हाँ। वही दिन रतिये के हम आए हैं, टार्च लइके ता पूरा धना बीन लेके चूरा कुटारिन खाए खातिर। चलत ही आज आपन बेरन देखे। भगवान लगातार बरसत हैं, बेरनी त मस्त ही आई होए। वैसे भगवान हमारे हर साल बढ़िया देत हैं, सब खराबे रहत है। हमार बेरन एकदम बढ़िया आई बे। भगवान से कह रहे, भगवान हमार बेरन सबसे अच्छा है और सबके खराब आवे। भगवान हमारे साथ ऐसे करे हुए हैं। यार, ये तो मस्त आई बे, अगवा देखी और कैसे बा। हाँ, ये मस्त ही आई बे। साला यार, ये बेरनिया तो गंजा होइ गए बा, जैसे कोनो मूत दे रहा जर गया है। अब का करी? कहो यादव, के बहुत परेशान बाटे? का बताई भाई यार, परेशान होए वाली बतिये ये है। का भओ? का भा, इतना दूर पता कहीं कौन मूत दे, हमारे बेरनिये जरी गे। एक मूते उते ताए बेरन ना जरी बे। असल में जौने दिन तू बेरनिया आए रहे छीटे ने, हाँ। वही दिन रतिये के हम आए हैं, टार्च लइके ता पूरा धना बीन लेके चूरा कुटारिन खाए खातिर। यार एकदम हाई नहीं है का? के सहाई यार, हम सोचे भेवा ना पड़े, सीधे दुकान लग पहुंच जाए। कम से कम हमार बेरनिये छोड़ दे होते, तो ओकर बाद हम चाउर दे देत कुटावे भिनु। काहे तो ऐसे सांड चल रही है तो ना, हमें सांड से ज्यादा खतरनाक तो है निकरा मटकी में चल रही है। यार भाई का करी, हम सोचे बे चूरा कुटावे दिन बहुत दिन बचा बा, तो खातिर आजे कुटा ली। आजे कुटा ली। चिरे डराते रहे, बड़का चिरे तो निकर के बिन लग चला गया है। अगर हमारा बेरन कम पड़ा, एक नोट करे तो मेरा उठा ले गया, तब समझ में आ जौन बेरन लग भागत है हमारे। हमने मेरा छुए जिन, तहा इतना बेरन हम दे देब। दे देब। तो हम चली? जाते हैं ना, सोचे 100-50 विदाई मिले का, जब पूछते हैं हम चली। कुछ हो गया जाएंगे। जा यहीं से, तो ऐसे लगी है, हम पूछते हैं।